अच्छा अम्मा, अब हम चलित हने। जा हमार बनवारी पुतवा, तुहे भेजे के मना नाहीं रहा, बाकी अब तू नाहीं मानत हो तब का कही, जाओ। तू काहे रोवे लागेलियो अम्मा? जाइत हने 1-2 साल कमावे, फिर चला आइबे। का करी बचवा, महतारी होई ना, महतारी जीव नाहीं मानला। देखेउ अम्मा, झिनकुआ क अम्मा के तनी डांट समझा के रखेउ। अबहिन पहिले दफे परदेस जाइत हन ना, रोई वोई तो चुपवा दिहा कियो। अरे हमरे झिनकुआ के बापा। नाही, नाही, उठो, उठो ये झिनकू क अम्मा, तू काहे रोवे लागेली बउरही बनि के? मने हम कहूँ लौट के आइब नाहीं? जाए दे दुलहिन, बनवारी बेटवा ठीक कहत है, जाए दे, कुछ कमाए लइहैं। अरे हमरे झिनकुआ के बापा। का भा बड़की जिज्जी, का भय, काहे इतना रोवत हियो? आइ गई बहिनी ललकी दखिनाही, देखो हमरे झिनकुआ के बापा के समझाए दियो, जात है परदेस कमाए। अरे तो का भा बड़की जिज्जी, ई तो बहुत खुशी के बात है, परदेस जात है कमाए, चार पैसा लइके अइबे करिहैं। नाही बहिनी, हम इन्हें कहूँ नहीं जाए देबे, यहीं रहे, मेहनत मजदूरी करे, हमन के खाए भर के होइ जाई। तोहार केतका दिमाग हो बड़की जिज्जी, बैठो, बैठो, तुहे समझाइत हन। देखा बड़की जिज्जी, बड़े जने जात है परदेस कमाए, कमाए के लइके अइहैं तो जौन तोहार छपरा घर है, ई पक्का के बन जाई, बढ़िया बढ़िया खाए पिए लगबिउ। नाही बहिनी, हमें नाही चाही पक्का घर, ये चला जइहैं, बूढ़ा चली जइहैं गाँव में, ये घूमे टहरे तो हमार अकेले मना नाही लागी घर, हम कैसे रह पइबे? बा बड़की जिज्जी, तुहे घरे रहे कवन जरूरी है? हमन के संगरी चलो नरेगा में है काम किहो। नाही बहिनी, हम नरेगा काम नाही किया हन कब्बो। अब टोला मोहल्ला देखी काव कही, कही उनके दुल्हनिया जात ही नरेगा में काम करे। तो का भा बड़की जिज्जी, कहूँ हमरे नहीं जाइत है ने? कहे वालन के का करबू बड़की जिज्जी, आजकल के जमाना में ये केहू केहू के भला नाही सोचत है। हाँ हो झिनकू क अम्मा, ललकी दखिनाही सही बात कहत हीन। अरे दुनो जने मिलके कमावा जाई तो चार पैसा से आठ पैसा होइ जाई। सही बात कहे ललकी, तोहन के संगरिया कमवा करे जाबे तो हमार मनो लाग रही और 200-400 कमाई लेवा करबे। तब का, हमार देखो, हमरे सलोनी के पापा परदेस कमात है और हम यहाँ नरेगा में काम करीत हन। दुनो जने जौन कमावा जाला, एक जने कहिए घर खर्ची चल जात है और एक जने कहिए बिटिया के नाम से सुकन्या खाता में जमा कइ दीत हन। और जब मेहरारू लोग काम करत हिन, तो सरकारो उन्हें कम ब्याज में लोन दे दियत है। कब्बो घर वर बनवायो, तो पैसा की जरूरत पड़ी, तो सरकार से लोन ले लेबी, ओमे बहुत कम ब्याज लागी बड़की जिज्जी। देखो झिनकू क अम्मा, तोहरे आगे ये सब आए हैं ने, देखो कितना दिमाग है ये सबके। हाँ हो बहिनी, सही बात कहियो, आज हमार आँख खोल दियो। जा झिनकू के बापा, तू परदेस कमाओ, हम यहाँ घरे नरेगा में कमाबे। फिर हमरे दुनो जने मिलके एक ठो खूब सुंदर एक घर बनावा जाई। और हाँ बड़की जिज्जी, कौनो भी काम छोट बड़ा नाहीं होत है, कौनो भी काम खातिर शर्मिंदगी कब्बो नहीं महसूस किया जात है, बशर्ते वका ईमानदारी के साथ करो। बहुत बढ़िया बात सिखाई बहिनी, पहले ऐसे हमहू काम किहे होइत नरेगा महिये, तो आज हमरे छपरा घर नाहीं, पक्का घर रहत। हमरे बनवारी के बापा बहुत पुराने ख्यालात के रहे। वह कहत रहे, मेहरारू काम हो घर में रहे कहिए, बाहरे नाहीं, बाहरे काम मर्द करिहैं। तब तो अम्मा गाँव देहात के आदमी पिछड़ा रह जात है। शहर में देखो, मर्द मेहरारू संगरिया ड्यूटी करत है और ढेर ढेर रुपया कमात है, घर बनावत है, शादी ब्याह करत है, बढ़िया बढ़िया खात पियत है। सही बात कही दखिनाही, शहरवा महिया मर्द मेहरारू दिन भर यहर वहर नौकरी करिहैं और संझा घरे अइहैं, इकट्ठे रहिहैं, ढेर ढेर पैसा कमात हैं, तब वहाँ सबके लड़के आगे बढ़ जावा करत हैं। तब का बड़की जिज्जी, हमन के देखो, अपने लड़कन के उहे कुदरा चलावे किसानी करे के सिखा देवा जात है, वनहु अपने लड़कन के ये कुदरा चलावे किसानी करे के सिखा दीहैं, तो हमरे हमेशा पिछड़े रह जावा जाई। बस करो, बस करो बहिनी, हमार आँख खोल दिहे हियो। अब हमरहू दूनो परानी कमावा जाई और लड़कन के खूब बढ़िया स्कूल में पढ़ावा जाई, ताकि आगे चल के कोनो बढ़िया काम करें। या झिनकू क अम्मा, अब तू कुलिया समझ गए हो, तो चलो हमें पठाए आओ थोड़े दूर तक। हाँ, हाँ, चलो झिनकू बापा, चलो। आओ ललकी दखिनाही, चलो थोड़ा दूर पठाए आवा जाए इन्हें। कहाँ हो बनवारी भैया, ई बैग वैग लिहे कहाँ जात हो? अरे सुखे, तू कहाँ जात हो यार? ई पलंगवा के ऊपरा काहे बैठा हो? अंदरवा जगह नाहीं है का? नाहीं बनवारी भैया, आधा पैसवा दिए रहे न, तो अंदरवा नाहीं बैठाइन, कहिन ऊपरे बैठ के चला जाओ। ये मर्दे, पैसवा तो हमरो आधे है, पूरा किरायवा नाहीं रहा, एकर माने हमहू के ऊपरे बैठे के परी। हाँ, हाँ बनवारी भैया, आओ दुनो जने ही ऊपरे बैठा जाई, बहुत बढ़िया हवा लागत है। अच्छा झिनकू क अम्मा, ललका दखिनाही, तोहरे जाओ बढ़िया से मिलजुल के करो खायो, अब हम चलित हन परदेस। जाते हो परदेस। पिया जात ही खत लिखे ना। देखो तुम भी खत मेरा, पाते ही खत लिखना। जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। आओ, आओ बनवारी भइया, तुहूँ कहाँ मेहररुअन खातिर रोवे लागत हौ? आओ चल के फोन कइहो, के जाई खत लिखे। अच्छा जाओ झिनकू के बप्पा, आराम से जायो, पहुँच जायो तो फोन किहो। ईमानदारी से ड्यूटी करो, देखो कोनो मेहरारू वहरारू के चक्कर में ना बाज जायो। अच्छा, अच्छा झिनकू क अम्मा, हम तोहरे कुलिहे बात के ख्याल रखबे। अब तोहरे जाओ, हमार टाइम होइ गया, जाइत हन।